सुनत हो हो, रक्षाबंधन आवे वाला है, तो चले जाओ कल गजरा और मिठाई खरीद लाओ, नहीं तो पता चली कि रक्षाबंधनवा लंगचाई गवा है और तू कहूँ इधर उधर निकल गयो, कहूँ लखनऊ, कहूँ कहूँ। अबहीं आठ रोज रक्षाबंधन है, अबहीं से खरीद के धइ लियाहो मिठइवा तो लागि जाई दहिया। और सुन लियो, हमरे ठेर खबहाक मिठाई खरीदे भरे पैसा है, वह हम देबे। वहका तू आज ले लियो, चाहे काल ले लियो, और चाहे चार दिन बाद ले लियो। और सुनो, हम चाहे लखनऊ जाई, चाहे बाराबंकी, ऐसे तुसे कौनो मतलब? जब देखो तब तोहरे हैया परा रहत है। ऐसे पिछले साल कहो कि चंद्रमा पर 2 बीघा जमीन खरीद लीन है, तब तोहरे जेबे में से फूटी कौड़ी नहीं निकरा। आसो फिर वह हाल किहे हो, जब देखो तब वह, आसोहू वह। पकर पकर ज्यादा न करो, खोपड़ी न खाओ। बताओ का चाहती हो? नाग पंचमी के ना।